पता नाहीं कहाँ ससुर गए, घूमत है दिना भर। आइ जाए तब बताई आज। पप्पा, का रे? 500 रुपया दे दियो तो। 500 रुपया का करबे? अरे काम है। ससुरउन, एक दिन भर लुखई गिरी करत है, रोज 500-500 रुपया तुमका चाही? देबो कि नाहीं देबो? ले ले, लेकिन काल से आए ना। काल से आए ना? हाँ, अरे लाओ तो 500 तू पहले। रुक रे, गिनाई दे। अरे पूरा 500 का गिनत हो, 100-200 से ज्यादा हुई है तो का हुई? केकर फोन आवत है? हाँ, रैली निकरा है, कौने पार्टी का? हाँ, कांग्रेस आई थे। लाओ 500 आओ दे दियो तो। ये ला 500, ये ला, भग, भग, भाग यहाँ से, भाग। तो सुन नहीं के, कांग्रेस के रैली में यहाँ जाइए। जाई थे। लाड़ चाटो तू। भाजपा खुद तो दे, तो भाग यहाँ से, भाग, भाग। हाँ, जाई थे। बहु हरामी सारे हैं, अब जैसन हम सोवे, तो जाए दिन ससुरो कहिया रैली में ना आवे, तब बताई। कौन है रे? अरे बाप रे बाप। बप्पा हो। का हुए रे? का हुए रे? अरे 200 रुपया दे देता। 200 रुपया? हाँ। 200 रुपया का करबे रे? काम रहा। कौन काम है? काम है, अखिलेश के रैली निकरा, वहीं जाए का। भाग जा सामने, तो जुतवे लेके मारे बप्पा हम। अखिलेश के रैली में जाइए। भाग, भाग, दे दे बप्पा 200 रुपया। भाग। 200 रुपया रैली देते। भाग, भाग, इसके भाग। एक देखो बप्पा, ढेर बेइज्जती ना करो। बेइज्जती का रे? एक मिला हुआ कांग्रेस के रैली में जाते, एक मिला देखो हुआ। भले बाप हो, वाला मुंह पकड़ मूत देबे, समझो? चला जा ससुरो, नहीं तो जुतवे से मारे बप्पा, नराई जा बप्पा। कहाँ चला जाए? 200 रुपया दियो। भाग। ना है 200 रुपया। जा। ना देबो। ना देबे 200 रुपया। ससुरो ठीक है, ना दियो। एक मिला हुआ कांग्रेस के रैली में यह जाके 500 मांगत है, एक मिला 200 चाही हुआ अखिलेश के रैली में जात है। बताओ सारे इतना हरामी होइ गए हैं कि अब का बताई दी हम, हैं? अब बताओ हम पढ़े लिखे हई ना भैया, अंगूठा टेकन, ये सारे से कहेन ना कि लाओ दी 1-1 बीघा लिख दी, 2-2 हजार तोरे कुल का मिले लागी, लेकिन ये सारे इतना बड़ा हरामी है कि हम कुछ समझ में ना आवत है का करी भैया। एकदम परेशान होइ गए नहीं। और लिख दिया तन 2-2 बीघा तो 2000 एका मिले, 2000 ओका मिले, 2000 हम्मे मिले, 6000 रुपया आवत। और हम तो पढ़े लिखे हई ना, अब हम केका यार मोट के आदत छोड़ी नहीं पइबे, छोड़ दियो तो हमार 2000 ना आई। जाए दो सारे के यहाँ लौटे दियो तो बताई इतने सो जाई था। बप्पा, ए बप्पा, उठिया। का भे रे? चलो खाना खाई लियो। चल अबे खाई था। खाना खाई ले। जय मिला है तय कचुआए रहत है। सुख से सोवे ना दे। चल अबे खाई। गुस्सा में लागत है बप्पा। गुस्सा में लागी था, दुई मिला वैसी मरत है। हाँ, बैठ जा। और दुई मिला ऐसी मरत है, और ओकरे बाद में तू आए मूड़े पे यहाँ चना भूजे हो। सोवे ना दे सुख से कि कम से कम सोवे दे। अरे बप्पा, एक ठो बात कहे के। कौन बात कहे के रहा? गुस्साबो तो ना? दाँत चियारा थी, बताओ कौन बात हुए? वो कहत रहे ना, हम एक ठो लड़का से प्यार करीत है, शादी कराई दियो। शादी कराई दियो? मुँह देखो, वो लपोटा मारे के बाद नरा क्या बाबा लड़का से प्यार करी थन, ई करी थन, वो करत है। कौने पार्टी में यहाँ है लड़कवा रे? ये तो हमका नहीं पता है बप्पा, कल बुलाई दी थे तो ही पूछ लियो। तब ते का प्यार करत थी? तो का पूछे के नहीं चाहत रहा रे? अब बप्पा पार्टी के पूछत है, तू पूछत हो तो बुलाई दे। हाँ, तो पार्टी पूछना कौने पार्टी में यहाँ है, ऐसे ब्याह कर देबे? कल बुलाई देबे, पूछ लियो। हाँ, तो बुला। ठीक। बैगन। अरे बप्पा, तू हियाँ बैठा हो? हाँ, बताओ। अरे, एक ठो काम रहा तुमसे बप्पा। बताओ, का बात है? हम ही कहबे रहे कि 4-5 महीना हो गया, एक ठो लड़की ही हमरे नजर में, तो उसे हम काफी दिन से, मतलब, 3-4 हफ्ता से बतवाए लागे ना, वैसे देखत रहे, तो हमें पसंद आई गई। अरे, तो एक जने आए तो आए रहा शादी करते, हमसे कहा रहे कि कइ लियो शादी अपने लड़का। अरे, दूसरे के कहाँ हम कहाँ जाबे शादी, अपना देखे ना, जमाना के हिसाब से चलबे, अपने हिसाब से पसंद के शादी ब्याह करबे। बैगन। मेरे सबके चक्कर में कैली जिंदगी झंड कैली का? नहीं। पहले पूरा बात सुनो हमार। हाँ, बताओ, सही कहा था तुम। देखे ना, मिले ना उसे। तो हमें बहुत पसंद ही। और कल यहाँ उसे बात की ना कि हम शादी करा चाहते, तो वो कहिस कि घरे आए के हमरे बप्पा से बात करो। तब वो का कहो? तो हम कहन कि ठीक है, अपने बप्पा के लेके अइबे काल। तो चलो, चली फिर, आज ही चली थे। काल का, आज ही चली। लेकिन एक चीज के मसला है। हाँ, बताओ। मसला ई है कि देखो, वो बतावत रही कि हमरे यहाँ मतलब जैसे करेंगे शासन सत्ता वाला ज्यादा कुल चहल पहल है, जात वात ई सब नाई कोई देखत है। हाँ। ओकरे के ई पार्टी चलत है, तू कौने पार्टी से हो, तू भाजपा से हो कि कांग्रेस से हो कि कैसे हो। अच्छा, हाँ। तो यही मेर करो ना, जे फायदा दिए, वही पार्टी में अपने हो जावा चाहिए। वैसे तो हमरे बहुजन समाजवादी पार्टी में हइये हन बहुत दिन से, लेकिन जे फायदा दी, वही लग ढुरुक चला जाई, कौनो दिक्कत तो है नहीं। ठीक है, माँ तो वही काम कि पहले जहाँ भैया पैसा मिली, पहले सुन लो, जहाँ पैसा मिली, वही लंग वही लंग बदल दिया जाए। वही लंग बदल दिया। जो मेरे कहबो वही मेरे देखी। चाहे कांग्रेस हो, चाहे सपा। चाहे जो हो यार, हमें पैसा से मतलब है कि वहाँ हमारे यहाँ कौनो नेता बिल्डिंग खड़ी आवे। चलो ठीक है भाई, कहा तो ओके। हमें खाली पैसा से मतलब है। चलो ठीक है, तो चलो निकला जाए। और चीज कहा रहे कि जैसे ओके दुई भाई हैं और बपवा तो बपवा का अरे दुई भाई हुए चाहे चार भाई हुए, वैसे हमसे भाईवन से नाहीं मतलब है यार। जौन मेर कई बतवइहैं वही मेर बतवाए के बस। भाई का करिहैं? बपवा के भारतीय जनता पार्टी से जाए। कहूँ हुए, जमीनिया से आसमान में कहूँ होइहैं, कौनो पार्टी होइहैं, तो कहूँ हुए, वैसे हमसे मतलब नाहीं। हाँ, बताओ। बप्पा है भारतीय जनता पार्टी से। हाँ, तो का? एक भैया कांग्रेस में है। हाँ, तो ठीक है। भाई सपा में है। तो कुल दल बदलू है लागत है यार। दल बदलू ना है। हाँ। तो ऊ कहत है, बप्पा कहत है कि हमरे हिसाब से अगर दामाद मिली, तब बियाह करबे। और भैया कहत है कि हमरे हिसाब से लड़का मिली तो बहिन का बियाह करबे। बस। छोटका भैया कहत है, चलो उन्हें हमरे लगा ले चलो। ऐसी मिली तब हम बियाह करबे। चलो उन्हें बुला के लेके आओ, हमरे लगा पहुँचाओ, सबका अक्के में लपेट लेबे। हाँ, चलो पहले बतिया तो कराओ। आखिर हमरे पैसे वाले हुई, जहाँ ज्यादा मिली तो जावा जाते। यह तो, हाँ, तब और का। तो चलो, यह तो तू जा, सुनो, पहले बतिया सुनो यार। देखो, जो मेरे कहा, वही मेरे कहो। जैसे केहू कहत है दुई कौर खाई लियो, तो दुई कौर तो कोई खात नाहीं है। हाँ, समझो? दुई कौर नाहीं खात है। 10-20 कौर, 25 कौर, 10 कौर, जितना मात है, उतना। दुई कौर खाली नाम होता है काहे के लिए। कि खाए तो उतना खाई जात है। तो वही हिसाब से अपने करो, जैसे दाल चावल मेरवा नाहीं जात है, कब्बो खाली दाल केहू खाए ना पाई। अरे, हम समझ गए ना नहीं, समझो, पहले बतिया हमार सुनिए। जैसे अब तुम्हें आज खाली कह दी कि भैया चावल बना के खा लियो, दाल ना बनाओ, खाली चावल एक दिन खाओ, एक दिन खाली रोटी खाओ, एक दिन खाली सब्जी खाओ, एक दिन खाली कौनो चीज मतलब सुखे खाओ, तो सुखे तो खाए ना जाई। तो यही लिए दाल, चावल, सब्जी, रोटी कुल बना है, जोड़ा कुल चीज बना है। तो कब मेरवे खरती, कबो झूठ का एडवांस रखो, कबो सही का एडवांस रखो, मेरवे खरती। मेरे दिया करो दोनों। तो यही लिए नेता के काम ऐसे, नेता कुल ऐसे करत है, मेरे दिया था वहाँ को वहाँ, बस। अरे हम समझ गए, तो आज तोहरे लगे बैठन तो बड़ा ज्ञान मिला। तो चलो ठीक है, चलो ठीक है, चलो हमें उन्हें एक बारी मिलाओ बस। हिसाब से बात कर लिया, हम बतवा ले, चलो एक बारी तू कटे ना चाहिए। तू टेंशन ना लियो, तोहार शादी करवा दिए, टेंशन ना लियो तू। चलो हमें बिटिया कहत रही कि कुल आज देखे वाले अइहैं, लेकिन कुल अबहीं देखाई नाहीं पड़े हैं। कब्बे से ना खटिया उटिया बिछाए अगोरी थन यार, समझ में ना आवत है कि का करी। का बे बप्पा? नहीं, के दिन भर यार वाला चटाई करब, का बे बप्पा, का बे बप्पा करत हो? टुक टुक देखे वाले आवे वाले रहे, अभी कुल आए ना है। देखे वाले आवत है आज? सबका। अच्छा, कब अइहैं तब? अब आज कहीं ना आवे, कहीं खटिया उटिया बिछाए, कब्बे ना सब देखाई नाहीं पड़े हैं। अरे अब्बे अइबे करिहैं। का भे रे, पार्ट वही के रैलिया? बैगन। तब रैलिया में बड़ा मजा आवा जाने। का मजा आवा? अरे गयन है, इतना भीड़ है। अब की तो 2027 में यहाँ जान लियो कांग्रेस और बीजेपी हवा की तरह उड़ जाई ऐसे। मुँह देखा शीशा लेके ससुरा। मुँह देखा। अरे गथुआ 52 बेवड़ा जुटा रहे, पिए खाए वाले, वोट दे वाले नाहीं जुटा रहे। अरे वो बेवड़ा ना, आपकी वोटर है, वोटर। यही तो लफाते आए हो तू, घरा देखे ना। अरे अब उतना जाए पे तो सब मारत है। मैं देखावे खातिर रुपया दे के बटोरे रहे होई। 5000 मिला रहा, तो 500 खत्ती तरसावर रहे ना। लिए दीन ना, ना कि पी खा लियो भैया, और कहूँ गाड़ी चुदरे पड़ा रहा, कोई पूछे वाला ना, चाहे गाड़ी चार सोटा कोई मरबो करे। पार्टी वाले बना। ससुरो चुपचाप बैठा रहा, बिटिया बियाह होते हो जाए दियो, और बाद में अब खैठे करे हम मैं। कहाँ गए रे वो? ये कहाँ मिला? पता ना, बुलाओ, देखो कहाँ है। जा वहाँ व्यवस्था व्यवस्था करवा फटाक से ना, अब्बे आवते होइहैं कुल। आवे दियो। जा, लेके आओ, बीच उच लगाओ। का बताई भैया, बिल्कुल कचाई गए हैं हमसे कुल से एकदम। का बड़बड़ात हो बप्पा? का भे रे, लौटि आइस? हाँ, लौटि आएन। ससुरऊ नहीं के वहाँ टुकटुकवा के देखे खरती कुल आवत हैं। तो का भे, भैया आए ना? अबे आवत है और का भैया आए ना? वहाँ तोरे लोग लड़चटाई करो यार, वहाँ तोरे लोग का का बिलगाई? का भे, रैली में गए रहा? हाँ, गए ना बप्पा। चप्पलवा रे? तू चप्पलवा, चप्पलवा करा था। वहाँ इतना भीड़ लाग रहा कि नजरिया घुमा रहे हैं तो खाली साइकिल नजर आवत रहा। रोडवा भरे पर खाली साइकिल के लहर दिखात रहा। और 2027 में ना, अब की सरकार बने से कोई रोक नाहीं पाई। अच्छा। हाँ। अच्छा, तो मतलब वहीं बगैर जीते ही हाल है, चप्पलवे गायब हो गया। जीत जाए 2027 में तो हमें लगा तो तू खेरे के पड़ी। देखो बप्पा, ज्यादा बेइज्जती ना करो। कौन है रे? ससुरऊ नहीं का, कहा मोदी बाबा 2000वा दीना तो चप्पलवा फिर बप्पा बेइज्जती करावत हो। हाँ, तो मोदी के चप्पलवा रहा वो पैसवा के, 2000वा दीन ना रहा मैं, वही खरीद के लाए। कहूँ नाम लिखा रहा? ना, जा सारे नहीं, कहीं व्यवस्था करवाओ, जा, टुक टुक को देखा, जा। सुन नहीं के, जा। अब जो 150 रुपया गंवा के चला आया, बकचोदी बतावत हो मैं। अरे, कितना चलवाइबो हो? अरे, बस पहुँच गवा जाए यार। यादे हैं, बैठा यादे। अरे, आई गए भैया। और चाचा, नमस्कार। और का हाल भैया? बढ़िया है। सुबेरवा से अगोरी थन, बड़ा टाइम कइ दियो मर्दे। बप्पा हुए हमरे। हाँ, हाँ, बप्पा हुए तोरे, सुबेरवा से अगोरी थन, लेकिन बड़ा टाइम अरे, रस्तवे भुलाए गया था, रात में लड़का वही घूमत रहा, तो उसे पूछेन कि फलाने के जाए के, तो कहीं चला जाओ, इसे कहीं तो पहुँचा गया भैया। क्यों रे? और बढ़िया है सब? हाँ, सब ठीक ठाक है, अपने बताओ। बस बढ़िया है, हमरे तो आवा गा है बातचीत के लिए, दिन फल आपन नक्की हो जाए तो हाँ भैया, शादी ब्याह रखा जाए। वो है गोरत ला रे पनिया वनिया, कहाँ गए कुल? ले पनिया। नमस्ते चाचा। खुश रहो भैया, खुश रहो। वही धर, यहीं धर। नमस्कार भैया। नमस्कार, नमस्ते भैया, नमस्ते। एक काम करना, बैगन। इधर टुक टुको बुलाए ला। हाँ, पनिया रखी है। हाँ, हाँ। समोसा भी बुलाए ला? हाँ। बुलाए लेके आओ। आओ, आओ, ऐसी हो जाओ, ऐसी हो जाओ। बैगन। अरे, टेबलवा ले आओ, बैठो, ऐसी काहे लेके हो? तोहरे लोग तो का बताई दी। लगाओ इसी बराबर। सही है। का परेशान हो, पहले उड़ाए ले जाबे हो का? का बे भैया? कुछो नहीं, ये तोरा पनिया पिए तो है। पियो ना पनिया भाई। पनिया पिएगा, ठंडवा का रो मंगाई था। हाँ, ठंडवा ले आओ रे, जा। ले आए? जा लेके आओ। ठंडा उंडा लेके आओ, पिया इन्हें फट से ना। ये बताओ भैया, तोरे लोग कौने पार्टी से हो? बताओ, लड़कवा बताई। काहे तू ना जानत हो? तो जानित का है ना कि लड़कवा अब ज्यादा उनके, ओकरे बाद तुमका पता ही ना, अब लड़कवा बताई कुल। लड़कवा अब ज्यादा आवत जात है, अब हमेशा ही कमाई जाइत है तो। छोड़ ही बताओ, मोदी वाला 2000वा आवत है? तो होता है। 4000 आवत है, दू हमार आवत है, दू बप्पक हमरे आवत है, ठीक है? हमरे भारतीय जनता पार्टी से हन, और कुछ पूछे के? बस, सदा हम सदा रहबे, कि नाहीं बप्पा? तो 6000 आवत है सलियम हो। बदली थोड़ी हुई यार। हाँ, तो अरे तो ठीक है, दोनों जन के रिश्ता मंजूर है। दोनों जन के करबे का? नहीं यार, मतलब दोनों जन के रिश्ता मंजूर है हमरे तरफ से, मंजूर है। रिश्ता नाहीं मंजूर है। ब्याह होई तो सपा मा होई, ई भाजपा उजपा मा ना होई। तार दिमाग उमाग खसका है? दिमाग मा नहीं खसका है, तार खसका है। अब मारे लपोटा, अब मूत मरबो अब तू। अरे चुप रहा चाचा, बात सुनो, कहाँ कैसे हुई? भाजपा में हुई? भाजपा में ना होई, सपा में होई। सपा में हुई? हाँ। अरे तो हमरे कौन खानदानी भाजपा ही हनो? आए बप्पा? कौन खानदानी भाजपा ही हनो? और ना हम तो काल से हो ही जावे। कि ना चाचा, कोनो तकलीफ? दिमाग उमाग खसका है तो बियाह ना करबे हम। या लियो, अब हम तहार सुनी कि ओके सुनी? हमार सुनो, बिटिया हमार हो, इनके कुल के माने का है? ऐसे कैसे ना हमें सबके माने हो? कौन माने हो तो? पार्टी से शादी ना करो, ओका जहाँ पसंद हुआ ओकरे हिसाब से करो। ये पार्टी ना देखो। पार्टी ना देखो? हाँ, कि कौन कांग्रेस है, कौन बीजेपी है। अरे यार, हम का करे खातिर के रहा तुम लोग का? तो तू ओकरे मनपसंद के टुक टुक करबो कि इनके सबके करबो? केकरे? अपने मनपसंद के। भैया, आपस में ना लड़ो यार, अपने लड़की से पूछ लियो, अगर हम पसंद हन तो शादी कराएगी। राजनीति के में, पारिवारिक में ना लाओ, तू सब का है बाहर चलाओ, ठीक है, मुद्दा, ठीक है, बाहर वाले आए के ई सब ना देख के जाए। बैगन। जब ना होई तो सफाई में होई, ठीक है? झगड़ा ना करो यार, सुनो, अरे भैया सुनो, पहले एक बात सुनो हमरो। चुप रहो भैया, थोड़ा हमरो तो सुन लियो कुछ। अच्छा, ई बताओ भैया, सबसे ज्यादा बड़ा जरूरत कौने चीज की पड़त है? कौने चीज पड़त है? कौन चीज के जरूरत है यह दुनिया में सबसे ज्यादा? दुनिया में तो सबसे ज्यादा कौन चीज, पैसा की जरूरत पड़त है लोग के यहाँ। तब पैसा के बारे में कुछ सोचो यार, तोरे सब पार्टी देखत हो, इनके में चलो, उनके में चलो, उनके में चलो, के ज्यादा दी एका सोचो। अरे बप्पा, एक मिनट रुका रहा हो, ये लोग ये ना समझ पाए। 70 साल कांग्रेस रहा, ठीक है, वो टाइम पर बप्पा हमरे रहे 4 बीघा रहा, कई बीघा खरीदो, जब से 70 साल में चार के चारे रहेगा। और 2014 में भाजपा आवा, जब से 8 बीघा खेत खरीदा गए, ठीक है, और 2-2 हजार रुपया मिलत है, ठीक है। 6000 साल के आवत है, 12,000 दुनों का मिला। आवत है, समझो। तो हमरे भाजपा के साथ दी कि सपा के दी कि इनके सबके देखा के एक मौका इनहू का दी, ठीक है, ओकरे लिए काहे परेशान? और तोरे लोग राजनीति अपने मुद्दा पकड़ो यार, पारिवारिक में काहे? चला आओ, जैसे पहुँचे न, ई नाहीं पूछो कि भैया कितना कमा कमात हो, का करत हो, ई सब इनकम स्रोत कुछ नहीं पूछो, सीधा पार्टी पूछत हो। अब आज के टाइम, आवे वाले टाइम में यहाँ पार्टी पूछ के शादी हुई? कई जने हो सब मिला के, मैं पाँच हो, छह हो, छह जने हो ना, इसी सब मिलाए। और छह जने चाहबो तो छह जन का बहुत जने जोड़ दे, बहुत आदमी जोड़ो छह जने। हमार कहा मान लो भैया, बुरा ना मानो, भाजपा से बेहतर कौनो पार्टी है ना, ठीक है? देख लियो सब पार्टी, आँख मून के, फिर से नहीं बाबे ये, चाहे जितना लाख चिल्लाई, ठीक है? यही दारू शराब पर ना बिको, कहा मान लो हमार। तुम 2000 पावत हो ना, 2000 पाई थे, ईमानदारी से पाई थे। समझो? तोरे लोग के जाके रैली लगाए, ये दोनों मिला ना सुधरी है। ना सुधरी है। एको बीघा इनके सारन के ला लिखेउ ना, आपन केसीसी का मजा उठाओ, करे को तो करो, ना करबो तो कोनो बात नहीं, ठीक है? जाइत है हम। नाही हो, बियाह हम करबे, इनके कुल के चक्कर में यहाँ थोड़ी ना रहबे। मुँह लपोटा मारा, घर पूछ लो। निकाल देबे हम। तुम बताओ, होई कि ना होई? बताओ, अपने भैया कहा करबो कि बप्पा? देखो, बप्पा जौन कहिए, ठीक है। ठीक है, तू का हमार लाड़ बिचो में बोलत हो, हैं? चलो। सुनो, सुनो, पहले यार कुछ समाधान करके जाबो कि ऐसे भाग जाबो? अब समाधान करके तोहरे लोग अपन उम्र दराज आदमी उनने समझा। यह लंग, चलो, तू यह लंग बैठो, हम यह लंग बैठे दियो। बप्पा, टुकटुको से पूछ लियो। तोरो लोग शांत रहो, हमरे दू जने बतवाई थे, और बीच में टकर टकर ना बोल्यो। हाँ, बताओ, का कहत रहे? अरे, दहेज वहेज के लिए कहत रहन ना। हाँ, तो हमें दहेज वहेज कुछ ना चाही। इन्हीं दोनों लड़कों से दोनों वोटवा देवाए दियो भाजपा के लिए। और इनके दोनों लड़कन के हम एक ठो पेट्रोल पंप खुलवाए दियब और एक ठो के यहाँ गैस एजेंसी। और दोनों आराम से मौज से रहिहैं, कमइहैं खइहैं। और बताई दियो दोनों लड़कन से, और बढ़िया मौज से कमाए खाए। और उन्हों खुश, हमहूँ खुश, पार्टी खुश। का कहत रे? हम तो राजी हैं। ते राजी है ना? हाँ। तै रे, तुका डाउट लागत है। ना, हम राजी हैं। हाँ, बीजेपी जिंदाबाद। बीजेपी जिंदाबाद, जिंदाबाद बीजेपी। ठीक है। ठीक है, तब चलो तैयारी कह के करवाओ। वापस कह के। चलो, तो तैयारी करवाओ, समझ लो मंजूर हो गई रिश्ता। चलो, तब ठीक है। हाँ, सही है? ठीक है। चलो, चलो। जय भाजपा। जय भाजपा। बैठो, तू कहाँ भागा जात हो? का भई रे? टुकटुको के सदियो तय होई गया है। तब? और हमरे अब बीजेपी में आयु गया ना है। हाँ? तो खेतवा हमरे सबके नामे कई दियो, 2-2 हजारवा मिलई। तो 1 बीघा तोरे नाम लिख देबे, 1 बीघा तोरे नाम लिख देबे, लेकिन टुकटुको के बियाह होई जाई तब लिखबे। अच्छा, ठीक है, तब्बो चली। अरे, अभी बैठौरी आई तब पैसवा भेजिहैं मोदी दादा। अबहीं बाकी है 2 महीना, काहे परेशान हो जाते? रजिस्टर होए टाइम लागत है। ठीक है, चल, कल ये लिख दी था ना, और का है? हाँ, लिख दो, तो बोल, बीजेपी जिंदाबाद। बीजेपी जिंदाबाद। बीजेपी जिंदाबाद। बीजेपी जिंदाबाद। जिंदाबाद। चल, चल।